आज केहू देखात ना है, सब कहाँ गा हैं? केहू देखाते ना है गौने के मनई, केसे पूछी? एको लड़के देखाते न तबो पूछ लेत कि कहाँ सब गाँव वाले आज चला गए। हे पिंटुआ, हियाँ, हियाँ। मिल गे चुहड़ई बूढ़े, पता नाहीं का बोले खातिर बुला लेहे हमका, परेशान करे दिन भे खड़ा कराई के। जात रहे कामे से, ल्या अब चली एसे बतलाई। का रे दहिजरा पुतवा, हुआँ खड़ा होए का बुलावत रही तो आवत ना है? अरे आवत ही काकी, रुका। आओ जल्दी। का बा काकी, बोला। का रे, आज गौने म कहाँ सब दिखात ना है, तोहर माई को कहाँ गई, काकी को की कहाँ चली गई? अरे तोका पता नाहीं है का काकी? अरे गौना में ना प्रधान जी राशन बाँटत हैं फ्री में सबका, शक्कर बँटत है और चाउर बँटत है। अरे खीर बनावे खातिर दूधो बँटत है, दूधो। खीर बनावे बिना राशन बँटत है रे, कौने खुशी मा? आ तोहका तो बहुत खबर रहत है चुगला काकी, तोहका पता ही नाहीं है। अरे प्रधान जी के पोता भा बाटे, यही खुशी में बाँटत हाँ। जा, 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 नहीं खपत, सब खतम हुई जाए, सब चला गा हाँ, तू ही अकेले लागत है बची है गाँव भरे में। जल्दी जल्दी जाई, आज तो खीर खाए के मिले, प्रधान के बड़ा खुशी है, उनका पोता भा है। अब हम जाई चुगला काकी? जा रे जा, हम चली जाब। ए बहुत बूढ़ा अपने आप का होशियार बनत ही। हमेशा जब देखा तब केहू के देखिए ना परेशान कर देइहैं। रास्ता में बुला बुला सबको परेशान करते हैं। जात रहे कामे से, अब बुलाए देइहैं, हमार कमो न सफल भय। हाँ, तो हमहू इनका उल्लू बनाए ही जाए। प्रधान के यहाँ कुछ ना बँटत है, पता चले। हाँ, जब देखा तब परेशान करत रहत ही। जाई जल्दी जल्दी, नहीं सब खतम हुई जाए भैया, ना मिलबो हमको न करे। जल्दी जल्दी चली, नहीं सब खतम हुई जाए। सबका मिल जाए, हमका मिलबे न करे, जल्दी पहुँची। अरे चिंकिया का माइया का खेतवा में बैठी है, घास ओस छोलती है का? लागत है यहू क ना पता है, यहू क लिया जाए बेचारी के, यहू क मिल जाए। अरे हे चिंकिया के माई, प्रधान खिया राशन बँटत है, चीनी और दूध और चावल। चुगला हो बूढ़ा बुलावती हैं का लागत है? अरे हाँ, नहीं तो वहीं जाई देखी का बात है, केथा खातिर बुलावती हैं। का भवा चुगला हो बूढ़ा, काहे गुहार लगाए है इतना तेज तेज? अरे प्रधान खिया राशन बँटत है, उनके पोता भा है, खीर पूड़ी बनावे बिना चला ले आवा जाए, चीनी और चावल दूध सब चीज मिलत है। का कहतिया बूढ़ा? चीनी चावल मिलत है खीर बनावे खातिर? चला चला चलते ही। बूढ़ा झोला ओला तो लेहिन ना आया है, केमा लोगू? हम तो खेतवे में ही, हमरे पास तौरे ना आया, लेहो तो चला चला जात। चला चला, अच्छा प्रधान खिया से बोरिया ओरिया ले उठे इकट्ठी। चला जल्दी चला, नहीं तो सब खतम होइ जाए, मिलबो न करे, लागत पूरा गौना फाट परा है, हमका तो कब पता नहीं है। अरे बुढ़िया के बड़ा जांगर है, हमसे ज्यादा तेज तेज चलती है ई तो। हमरे पिछवा रही, हमरे अगवा ये इतना जल्दी जल्दी चलती है। केहू देखात ना लगा, सब चला गन का बूढ़ा? ए तल्ली बोलाओ तो प्रधान का, पूछा जात। हे प्रधान जी, हे प्रधान जी, कहाँ हो? आओ बहरवा, आओ प्रधान जी, तोरे दुआरे सब आके खड़ा हैं। ई के आटे बुलावत है? तनिक आरामो ना करे देतेन भैया। प्रधान जब से होई गई तब से दिमाग खराब होई गया है। पूरा गांव का औरतें जब देखा तब पहुंच जाइए, टाइम बेटाइम ना देखती है। भाई दोपहर भा है, तनिक खाए कहे चली आराम करी, लेकिन आई गए सब। अरे चुगला बूढ़ा, तू हियाँ? का भा, का बात है? कौन परेशानी हुई है? कौनो समस्या है का? कौन समस्या? तुहिन तो राशन बाँटत है, तोरे पोता भा है सुने है। अरे बूढ़ा, बुढ़ाई दाएं पगलाई जाती है का, छटियाई है का? तोका इतना ना पता है कि अबे हमार लड़िका छोट छोट हाँ, और अबे लड़िका हमार छोट हाँ तो उनका कहाँ बियाह कर देबे? अब बियाह करे के बातें छोड़ा, तोका इतना ना पता गाँव घड़ी के मनइया हो कि हमरे लड़िकन अबे छोट छोट हाँ, और हमरे लड़िका कहाँ पोता हुई जाइए, अबे उन्हन खुदे छोट हाँ। अरे ए बूढ़ा, तोहका सब पता रहन है, बूढ़ पुरनिया हो कि उनके लड़किया बच्चा छोट छोट अहाँ, पढ़त लिखत अहाँ, के तोहका खबर दे दीस कि उनके पोता भा है, राशन बँटत है? इहे दहिजरा क पुतवा पिंटुआ झूठ बोल के हमका बोलिस कि प्रधान के नाती भा। अब बूढ़ा, तोहका तो पता है कि हम आए का बोलते हैं, लड़कियन अबे छोट छोट हैं। आ तोहार इतना दिन उम्र बीत गई ही गाँव में, आ तोहरे आगे हम सबको पैदा, तोहका इतना ना पता है कि हमार लड़किया अबे छोट छोट हैं, हमरे नाती क खुशी में आया है राशन ले। जा बूढ़ा, तू हमरो टाइम में बर्बाद किहू। आप खेत निरात रहे, कम से कम ओहो त निरा ले होइत, न ओहो कमो भा, न इहे झूठ बोल दी, खाली फोकट कर ये काई हमका। आज पिंटुआ के दहिजरा क नाती के छोड़ब ना, आज मिले तोका हम अच्छा खबर उतारी थे। अरे भैया, जात जा तू सबके, जात रहे खाए के आराम करे, तू सबके तो औरे अफवाह सुन सुन आवत जात है। अरे ई जिन सुन लू कल की का बोलते ना, प्रधान दूसर बियाह कइ ले या, नहीं त फिर आई जाबू मिठाई खाए। अच्छा प्रधान जी नमस्ते, जात ही, नहीं बूढ़ा कहीं तबे आए हैं, हम तो आपे खेत निरावत रहे। हाँ, हाँ, जा, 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 जा। हमहू जाई, तनिक आराम कइली, खाए पिए ही, तनिक आराम कइली, सही होइ जाए। अब इतनी दूर आए प्रधान, तो थोड़ा रसनवा दहिन द्या, लेहे जाइए बा यही तो। अरे, ई बुढ़िया सही में छटियाइ गए है का? अब भैया, जब कोटा सबे राशन अउबे ना भवा, और राशन कोटेदार किया मिले, हमरे किया थोड़ी ना मिले। जा कोटेदार किया राशन मांगा, हमरे किया नहीं। जा, जा सबके ऊ, सब दिमाग खराब कइ दे यहाँ। दहिजरा के नाती, अब तोका ओटवो न देबे। अब हम तो हमरे आगे का फायदा जो ना, हमका पढ़ावत है तो। अरे काकी, हमका क्षमा करा, माफ करा, माफी द्या और जा तू सबके ऊ। जा, जा भैया। अरे बाप रे बाप, का का मनई अफवाह फैलावत है और कैसे कैसे यहाँ सब हमरे गाँव के। बूढ़ा, तोका चले क होए चला, नहीं तो हम जाते काम करे, तोका इधर उधर घूमे आवत है बस, हमका काम है। चला हियाँ का बैठ के प्रधान का मुँह देखब, चला हम घरे चली। अरे पिंटुआ के माई, पिंटुआ कहाँ गवा? दहिजरा के पुतवा देखात नहीं है, कहाँ गवा उ हमका झूठ बोल के। अरे का भा, का भा, का भा, का भवा? चुगला बूढ़ा, का भा, इतना काहे गुस्सानिया? काहे हमरे पिंटुआ के ढूंढत है तू? अरे वो दहिजरा के पुतवा कहा था कि प्रधान के यहाँ राशन बटत है, झूठा है हमको बतावा था। का भा? कहत रहन कि राशन बटत है? अरे चला चला, हमहू लेते आई फिर राशन बटत है तो। अरे हमका झूठा कहे कि राशन बटत है, पूरा गौना वाले गाँव है कि उनका नाती भा है। केकरे, प्रधान के नाती? अरे प्रधान के कैसे नाती हुई जाए हो? उनके लड़कवन तो छोट छोट हैं, कहाँ उनके नाती होती हुई जाए? हाँ, पिंटुआ तो कहत रहन दहिजरा के पुतवा, मिले तोका हम खबर ली थे। अरे बूढ़ा, वो तो लड़किया आटे, तोहरे तो इतना समझ में आवे के चाही। तोका पता ना है कि प्रधान के लड़किया छोट हवे। अक्का तो कह दे होए तनिक शरारत, तू तो अउरी है, तो छोटी छोटी बात पे झगड़ा करे लागत हूँ। हम झगड़ा करता है, हम थक गए इतनी दूर जात जात, तोहार लड़किया मिले तब हम बताई तो खबर ली थे। हे बूढ़ा, अब ज्यादा बोला जिने। अरे हमारे लड़किया तनी के तोसी मजाक कर दे, तोका इतना बुरा लागत है। आ तोका इतना दिन होई गई है रात गाँव देश में, कब बुढ़ाई गयो, तहा बारे मूड़े के बार पक गवा, आ तोहरे इतना सहूर ना आया है कि इतना पता ना आया है कि प्रधान के लड़किया बे छोट छोट है, आ तू ऐसे कहती है, जा चली जा, गऊ तो गऊ, अब हमरे लड़के कुछ बोलू जिने। जैसे माई वैसे धिया, जैसे कांकर वैसे बिया। हाँ, जा, जा, जा बूढ़ा, और का, जैसे कांकर वैसे बिया रहे, जा, जा। आज से हमरे घरे कौनो चीज मांगे आऊ तब बताऊ तोहका। अरे जा, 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 हमका कुछ मांगे के जरूरत नहीं है, जा।